बड़की जीजी, कतका कतका चटनी पीसे तू कहि दिहा बाटिउ, हे नाही तउ, ई नाही कहीं कि तरकारी वरकारी बनाई दी, खिचड़िया बनत बाटे जा। हमार नानी नहीं ते, खिचड़िया बनत त बाटे, लेकिन हम चटक मटक बनाइत बाटे, ताकि तरकारी वरकारी से ना खाए का पड़े। तुहू हाइयो। या बड़की जीजी, तुहे बनावे के होई त बनावा, आ ना बनावे के होई त ना बनायो तरकारिया, लेकिन हम त बनइबे। बिना तरकारी से हमें खिचड़ी नाहीं नीक लागत है कउनो साल। बनाई ली त बाटे तरकारी, तबई नीक लागत है खिचड़ी खाए में। त का प्लान है बड़की जीजी, बनाई लेबे तरकारिया? अच्छा, तोका एतना नीक लागत बाटे, तब खिचड़िया होई जाई तैयार ना, त बनाई लिया, बनाई, ठीक बाटे। हाँ बड़की जीजी, ठीक बाटे, खाली हमरे तीनों जने खरती बनावा जाई, भैया खरती बनावा जाई, और सब खिचड़ी खइहैं, खिचड़ी, अचार वचार लइके। नहीं, नहीं, देखी आही नहीं, सैगर बनाई लिहा, जेकर मन कही त तरकारी खाई, जेकर मन कही त ना खाई, जानी कि नहीं, ऐसा देखी आही नहीं करे के चाही। कौने माटी के बनी हमार बड़की जीजी, कौने माटी के तू बनी है यू? सब तोहरे संगरी देखी आही करत है, लेकिन तू केहू के संगरी देखी आही नहीं होई देत बाटिउ। हम त कब कब दंगा होई जाइत बाटे तोहर बतिया सोच सोच। अरे ललका जीजी, तुहे नाई मालूम, हमार जीजी, हमार बड़की जीजी दिल के बहुत साफ बाटी। यही के नाते ये दूसरे के संगरी दुई अखिया ही नाई करिहैं, भले इनके संगरी दिनौ रात दुई अखिया ही हुआ करे। हाँ, हाँ, नानी, जैसे लागत है तोहरे लोगन के अंदर में पत्थर के दिल बाटे, पत्थर के। हाँ, हम्मे कान का कहत हई, चुपाई मार मार करब, आपन काम करब, हे नाही त। सही कहू बड़की जीजी, चुपाई मार मार बनाई लो, बनाए हाली हाली। भैया बाटिन ना, भैया लोगन खातिर बनावे के बाटे, यही के नाते चटक मटक का तरकारी बनइबा, ताकि हमरे भैया के नीक लागे नीक। आ संगरी संगरी तोहरो दुनो जने के भाई खाए जाओ, त तारीफ ही कराए। बतिया त ठीक है बाटे ललका जीजी, ठीक है बाटे, चटनियो ऐसा पीस दीत बाटे, जेकर मना कही त चटनियो लइके खाई। कहा बड़की जीजी, बूढ़ा सुधरी है कि नाई सुधरी है, तू ही बताई दियो। आय, कहूँ आजा ना तांडव करे। आ हम नाई चाहित बाटे जब तक हमार भाई लोग ना घर चला जाए, तब तक उनका लोग तांडव करे, तांडव। उनका लोगन के ना एक बेरी और तनिक भर धमकाई दिहो, धमकाई। साफ साफ शब्द में कह दिहो कि जब तक भैया लोग हमरन के बिरना लोग घर में बाटिन ना, तब तक उनके लोगन के जबान नाई खुले के चाही। हाँ, मुँह से एक्को बोरी बाहरे नाई डरिया का चाही हमन के खिलाफ। नाई जानत नाई ही उनके लोगन के बैंड बजाई देबे। सही कहू ललका जीजी, जब तक भैया हमरा बाटिन घरा में, तब तक हमरा हथवा गोड़ा बन्हा बाटे। अगर उनके लोग हमरे भैया के बेइज्जती फिर से किही, त जान जइहे जान, या तो वनही लोग रहिहे घरा में, या तो फिर हम ही रहब। अच्छा ठीक बाटे दादा, ठीक बाटे, ना परेशान हो तोहरे लोग। क्यों नहीं क्या परेशान करी तोहरे भैया लोगन के? क्यों नहीं परेशान करी, हम गारंटी लीत बाटे। हाँ तो बड़की जीजी गारंटिया लई लियो, जानियो कि नाई। हाँ, चला, चला, अब हाली हाली काम करब आपन, काम खतम करब हाली हाली। आज कलवा सलोनिया के छुट्टियो बाटे, बिहानो छुट्टी बाटे। त अब दौड़त अउते होइहें कि बड़की मम्मी निकारो, खिचड़िया निकारो। अरे त आज खिचड़ी हुए त छुट्टी रहबई करी, 14 तारीख, 15 तारीख का। यह देखा मटकाऊ, यह देखा, हम्मे हमरे माई का धमकी आवे के बाद आए के छुपाई मार के खिचड़ी बनावत हई। तोहरे लोगन के त आज हम छोड़ब नाई, पसाई लेबै, चर्बिया पसाई लेबै। हो लिया, बिना माई से पूछे, बिना माई से पछोरे, खिचड़ी उचड़ी बनावे बैठी हैं, खिचड़ी कवन खाब हुआ। राम दे बहिनी लोग, भैया लोग, राम दे। आज मटका छोड़ब नाई है, नाही ता। मटका, आ ललका दखिनहा जैसे कलिया हमन का धमकिया दिया बाटी उठाई उठाई ना, आ माई का हमरे, त दिया कलिया, दिया के आज इनके तीनों जने का हम वसरी वसरी चर्बी पसैबो, वसरी वसरी। इनके तीन के तीनों देउरान जेठान के जौन महारानी बन बन मंदोदरी आया हमरे घर में बैठी हैं ना, इनके लोगन का कसर निकारब। उ त शुक्र मनावे हमरे भैया लोगन के, हमार भैया लोग पता नहीं इनके लोगन के थोबड़वा में का दिया खाता हइन, कि इनके लोगन के घर से जाए नहीं दियथिन जाए, नहीं त हमार बस चलत त टंगरी पकड़ी आ घर घर, घर घर गिर्राई, घर घर, घर घर, आ फेंकी भन्न से जाए कहूँ गिरे लद्दा से। आ जीजी, वाह, माकत बाटे। जैसे लागत है अमृत, अमृत जीजी। अरे त ललका जीजी बनावत के बाटे, हमन के बड़की जीजी। आ बड़की जीजी के हाथ में ऐसन स्वाद बाटे, ऐसन स्वाद बाटे ना कि इनके हाथ के खाना खाए के नियता, नियता मुकेश अंबानी क्यों नहीं मना करिहे, सब खाई लीहे सब। अरे त हमरे बड़की जीजी का कौनो जवाब नहीं। हमरे बड़की जीजी के हाथ के खाना राजा महाराजा तरसे खाई के, हे नाही ता। या दादा हो दादा, जैसे नहीं बड़की जीजी खाली नोखम खाना बनावत हई, हमरा खाना में पानी नहीं बनाई त बाटे। अरे त देख लियो ललको दखिनहू देख लियो, आज या बिहान भर हमरो खाना बनाई हमरो, आ तोहरे लोगन के देखाई देबा कि तोहरे लोगन के बड़की जीजी से ना हमरे बढ़िका बाटन बढ़िका, कौनो कम्मई नहीं बाटे। ए नाही तब, जब हुआ था तब बड़की जीजी से पट्ट समझ लिया थी हम मनी का पट्ट। इनका बड़की जीजी जैसे कहूँ से गढ़ाई के आए बाटी। जाइत बाटे, जाइत बाटे, अम्मा के बुला के लेके आइत बाटे, जौन अपने मन मन का खिचड़ी बनावत ही आज ना, तोहरे लोगन के कुल नशा हम उतरवाई लिया बाय। हे नाही तब। हे देखी नाही, एक दाई देख के बताओ रे, देख के बताओ, कौनो चीज का कमी वमी हो त डार दी। इल्ले अम्मा, इल्ले, देख ले, देख ले, अन्हरे अपने ही हमें खिचड़ी बनावत ही, खिचड़ी बिना तोसे पूछे, अ बिना तोसे पछुअरिए। हाँ, बतिया त ठीके बाटे, खिचड़ी में सही बनावत ही भतारी काटिन हो। मने काहे खिचड़ी बनावत है रे, तन्हरे काहे खिचड़ी बनावत है? कहाँ मटकाऊ ललका दखिनहा, घोरी घारी के रख दिहू भतारी कटौलुआ, गंजक सत्यानाश कई दिहू का? तोहरे लोगन के जब खाब नाई बनावे का मन रहा, त बताई देती, बताई कि नाई मना बाटे बूढ़ा बनाई ढारव। ई खिचड़ी उचड़ी का बनावत बाटी हो? मने बुढ़िया का अकिलिया ठिकाने बाटे बड़की जीजी कि नाई? ई का कुल बोलत जात बाटी हो? काहे, काहे हमार अकिलिया नाई ठिकाने पर रही? खाली तोहरे अकिलिया ठिकाने पर रही? अरे बूढ़ा, तू जनता बाटी आज का हुआ? का हुआ रे? आज का हुआ? तोरे बाप के जन्मदिन हुआ का खिचड़ी बनाए के खवइबे? आय? मने भतारी कटौलुआ, तोहरे लोगन के भाई आ बाटिन घरे, यही के नाते हम तमाशा नाई करे के चाहित है। आ तोहरे लोग ऊपर से ई खिचड़ी उचड़ी बनावत हियो। जब कुछ पता नाई रहत बाटई ना, त बीच में कूदा ना करो बिटियन के चढ़ाए, जानियो कि नाई? ना त अब्बा यह पलटा बहाए के मारब, तोहरे बिटियन के थूथुन फूटी, आ संघरी संघरी तुहू फूटी तोहरो थूथुन। देख अम्मा, देख बजतव ही और तू से, बिना तोरे इजाजत के अंदर खिचड़ी घोरत हई, हई चटनी पीसत हई, हमन का चटनी खिचड़ी खवाई है अनहरे, ऊपर से देखा बाजत हई। ए अम्मा, अम्मा रे आज का हुआ तहूँ के नाई मालूम? अम्मा रे आज खिचड़ी हुआ, खिचड़ी, तोका नाई पता? का कहत बाटे, आज खिचड़ी हुआ? यानी कि मोटकी ललकी दखिनहिया खिचड़ी बनावत ही, खिचड़ी। अरे बाप रे बाप, ई का हम बोल दिहन? ई भतारी काटी कुछ न जानी न बूझी, आवा हमन के चढ़ाई दीस। देख, देख, सापे के मानी मुंगरी डरुआई दिही, सब का होई? सपा बिना डसे त मानी नाई दादा। का हुए? का ताकत बाटी? मने सही तो कहत ही हमार अम्मा, सही तो कहत ही। तोहरे लोग अपने हिया में कुछ बनाई ढरबू बिना हमसे पूछे, बिना पछुअरे। तोहरे लोगन का अकिलिया आए नाई है ठिकाने पे लागत। हम्मे तो लागत बाटे ना चंपाकली, तोहार अकिलिया नाई बाटे ठिकाने पे। अब्बा उठाई भी है लोढ़ा, आ फोड़ दिया, फोड़ तोहार धूधून। घुघुटा रे बोली, बोली घुघुटा रे। अब्बा पकड़ के तोहार घुघुटा अब्बा उघारी ले उघार। अब्बा उघार उघार झोटा उखार उखार खूब मारब। एतना मारब, एतना मारब, एतना मारब कि नानी अम्मा सब याद आई है यार। हमार मामी लोग, मम्मी लोगन के बात ना मानो। लाओ ही में कलछुल हमें खिचड़ी दई दे, दे। लाओ खाई ले मामी लोग। दई दे मामी लोग, दई दे खिचड़िया। भूख लाग बाटे हमरे। दई दिया। बुटकुल्ला दही जुरक पूत। खिचड़ी मांगे आ बाटे, मांगता हूँ खिचड़ी। अरे तू खिचड़ी नहीं खा बाटे, तोहर माई खिचड़ी नहीं खवा पाई दादा। अब्बे मारब, अब्बे तोहार भूबुन ही टकराई दवाली मा भड्ड से फूटी। हे नाही ता। करिया बसंतिया, मोटकी गुस्सा में लागत है। अया, चंपा कलियो ढेर बोलत जात है। अब का करी, का तही बताओ, का करबे अम्मा, का करबे? अगर मोटकी गुस्सा से बचे के बाटे ना, त चंपा कली दीदी के तनिक अकिलिया लाव ठिकाने पे। नहीं जानत नहीं है, लेहले पे दहला परी जाई पर। ऊपर से जानत है, भौजइयन का भाईवो आए बाटिन। अब कहे हिन कहे कि अगर कौनो कांड करिहे जब बुढ़िया और नंदिया मिल के ना, त जेली में डरुआई के चक्की पिसवइबे, चक्की। यही के नाते कहित बाटे, कहित बाटे यही के नाते कि चंपा दीदी कहि दे अपने जबनिया पे लगाम दिए, लगाम, नहीं जानत नहीं हमनी के जिंदगी बर्बाद होई जाई। बतिया त ठीक है कहत है, ठीक है कहत है बतिया। भतारी काटी के समझावे के परी, समझावे के परी, भतारा काटी के बहुत बोलत ही। हाँ, अम्मा जल्दी कर जल्दी, नहीं जानत नहीं है जब पनिया सर के पार होई जाई ना, त जानत नहीं भौजइये चुप नाई रहे वाली हैं। वह खिचड़ी के भगवाना उठाई है, तोरा मुड़ी कुराई दी है कुराए। मारे घपक्का पिछोस दीदी का, मारे घपक्का। का सोचत है और ये? का सोचत है तीनी के तीना मिली? अरे तहरा लोगन का गरहर का गलवा ना पकड़ पकड़ रगड़ दिया और लाल होई जाई लाल। जानियो कि नहीं भतारे काटो लोग, वह खिचड़ी तहरा लोगन का अब मूड़ी कुरई बहा। ले। और बोल, बोल और भतारे काटो, तुहे नहीं मालूम आज खिचड़ी हुए, हैं? पतोहियन का मालूम बाटे त अनहरन का त्योहारवा न मनावे देबू तू, हैं? हमें भड़कावत ही, हमें कान भरत ही पतोहियन के खिलाफ हमार। पहिले मालूम होत ना तोहरे लोग एतना पानी बाटियो ना, तो वही पानी में बोर बोर मार डालते तोहरे लोगन का, छोड़ते नाई, हे नाही तो। गंगाराम के बिटिया के चढ़ावत रही, गंगाराम के बिटिया के। हाय दे रहा है, ढेर नौटंकी ना करो, जानी तो बाटे तुहू केतने पानी में बाटियो। हमार बस चली जहिया ना, वहिया तुहू कहीं पानी में बोर बोर मारब, जानी कि नाई? मोटकी पतोहिया, हाँ, मालूम बाटे, मालूम, गुस्सा दिलाई देहन तो कता गुस्सा अपन उतरबे। लेकिन मोटकी पतोहिया हमार कौनो गलती नहीं रहा, हमें याद नहीं रहा कि आज खिचड़ी हुए, लेकिन भतार काटी तोरे खिलाफ भड़काइस हमें, भड़काइस, बहुत भड़काइस है। आज एका मारब, आज मारब एका अच्छा खूब, छोड़ब नाई। अच्छा ठीक बाटे, एतना तो मारे शौक लाग बाटे ना, तो लइका जावा हरियन, अंत कहूँ मारब, यह ना हमन का समनवा मारब। सका हो रे ते मोटकी पतोहिया जैसे कहो, एन्हे आज पीटब भतार काटब, छोड़ब नाई। ए अम्मा छोड़ दे, छोड़ दे अम्मा, मुड़वा पिरात है अम्मा, मुड़वा पिरात है, छोड़ दे अम्मा। ना जानबू कुछ, अब भतारी काटब ना बुझबू कुछ, चाहे आग रहे चाहे पानी, लिहे दिहे हम्मै कूदबू।